अरे भइया, तै दुइ ठू चाय लावा हो। अरे भइया, अकेले हो तो दुइ ठू का करबो? एक ठू पीबे और एक ठू खोपड़ी पे लगइबे, और उहो तोहरे। अब ई कौन बात हुआ यार? अब ई का, ई कौन बात हुआ? तुहें चाय दिए से मतलब है कि गांव भर के जमा पूछे से तुहें मतलब है? अच्छा ठीक है, ऐंठो लाइत है। अब ई कौन बात हुए? अरे हम ई कहे हन कि बैठो, लाइत है। अरे होलिया में गोड़ छुके गोड़ लगे देवरा। लाओ सारे का बताई दी कि दुई चाय काहे बोले, नहीं तो यह सोची ससुरा कि एकदम पेटुए है। अरे सुनो हो भइया दुकानदार, हमार पार्टनरो आवत है तो यही नाते चैया दुई ठू बोले हन, एक ऊ पी एक हम। अब ई बताओ, हम तुमसे पूछन? अरे नाही, अब हम कहन कि लाओ बताई देई यार, एकदम भलाई का जमाना ही नहीं रहा। चुप रहो, माहुर यस खा के बैठा रहो, पी लियो चाय और चला जाओ घर का। ठीक है, जैसी आपकी आज्ञा महोदय। अरे ठीक है, तो तई दूर होई के बनाओ, नहीं कहूँ तोहार मुँहे जरी जाए, दढ़िया उढ़िया पकड़ ले तोहार। तुम यार बड़ी हैकल मनई हो। तुम भी। तुम तो यार चुप्पे रहो, नहीं तो चहवा में मुसवा मार दवाई डाल के तुमको पिला देंगे। जाने रहो, टेंशन बहुत है हमें। महोदय, हम्में पता है, यह टेंशन के वजह खाली मेहरारू होई। हाँ भइया, तुम्हें कैसे पता? हे भइया, जौने प्रकार से पाप के घड़ा भरे के बाद मृत्यु होइ जात है, वही प्रकार से खुशी के घड़ा भरे से शादी होइ जात है। बिल्कुल सही कहो भइया, बिल्कुल सही कहो। हे हट रे। देखो महोदय, तमीज से बात करो। अच्छा, तो तुम हमको अब तमीज सिखा रहे हो? अरे महोदय, तमीज नहीं सिखा रहे हैं, सरासर आप हमारी इज्जत उतार रहे हो, अपमान कर रहे हो आप हमारी, वो भी बीच बाजार में, चौराहे पे जो है। अच्छा चल उतर, अब साइड हो, ज्ञान ना बांट। अच्छा ऐसी बात है तो अब हम नहीं उतरेंगे, तुम्हें जो बिगाड़ना हो बिगाड़ लो हमारा। यार काहे नहीं उतर रहे हो, गाड़ी तुम्हारे बाप की है क्या? हाँ हमरे बाप का हुआ, अब बताओ। अरे यार बड़े लतखोर आदमी हो तुम, दूसरे के बाप को बाप कहते तुम्हें शर्म नहीं आती है क्या? अरे साला, ई तो गड़बड़ होइ गए। भले हो यार, चुल्ल काटे रहत है, 2 मिनट बैठ जाओ तो सकून से बैठे नाई दियत हो। लियो भइया, चैया ले लो, होइगा है। अब लाया हो मरे के बिहान भय। तोहरे मुँहे लागे बेकार है। कुछु कहे हो का? नाही, बिल्कुल नाही भइया। और ई का हो? ई चाय दिया हो कि पोलियो ड्राप? अरे यार भइया, जवन है तवन दिहन। ई यार, तोहरन के एक बात हमरे समझ में ना आवत है। ई चाय दिनों दिन महंगा हुआ जात है और गिलास जौन है प्रतिदिन छोट हुआ चला जात है। का किया जाए भइया, महंगाई बहुत है। अरे यार, यही मेर के तोहरन के महंगाई रही तो कहियो तोहरे 10 रुपया खाली सूंघे खत्ती लई लेबो। और चाय तो छोटवार मनई पी नहीं पइहैं। खाली हमरही घत अमीर आदमी जे होई तेही चाय पी पाई। अरे भइया, ई घर नाई, होटल हुए होटल। हियाँ तुम्हें लोटा भर के चाय ना मिल पाई। कहो, तू सबके हियाँ दिया जलाए के देखे जात हो कि के लोटा भर के पियत हो, के थरिया भर के पियत है? उ देख के पता लाग जात है भइया मनई का। और देखे में हियाँ भइया तुहू तो कौनो जल्लाद से कम नाई लागत हो। देखो भइया, जेकर घर शीशा का हुए, उ दूसरे के घर पर पाथर नाई मारत है। यका बात तू ध्यान से सुन लियो हमार। अरे यार, ये क्या दे दियो हो तुम? काहे भइया, तोहरे देखाई नहीं परत है? आँख हुए कि बटन? क्या है ये? चाय हुए, चाय। ई साला चाय हुए कि पानी? ना गुड़ तित्ते, ना गुड़ मिट्ठे। ठंड है एकदम सेतिर जैसे पानी। मने इतना देर से खड़ा होई के यहीं बालू पियरे हो तो ठंडाई नहीं तो का गरमाई? हले तो निकार दिया हम दूसर को चैया, पी लियो। एक ठू सरकते ना है, दूसर को लैली का? हम नहीं पियेंगे अब। पीना तो पड़ेगा। हम कतई नहीं पियेंगे अब, बिल्कुल नहीं पियेंगे तुम्हारा चाय। खोपड़ी पर डार देंगे तुम्हारे, जान लियो हमारी एक बात। कहूँ हमरे ऊपर यक्को बूंद चाय गिर गए ना, तो जिंदगी तोहार बीत जाई कोर्ट कचहरी के चक्कर में। ऐसन तोहरे ऊपर धारा लगवाइब हम, जिंदगी बर्बाद हो जाई। तू हमें हल्कम लियत हो का? हम चाय बेचित हन तो तू हमें हलुक समझत हो? नाही भइया, बिल्कुल नाही, तुहें हम हल्कम ले पाइब? चाचा हमरे विधायक हैं, विधायक। है नाई, रहें। अरे, ई का कहत हो? मरी गए का? अरे नाही भइया, ऐसन कौनो बात नहीं है। जैसे आचार संहिता लाग गए है ना, और चाचा जी के तोहरे पावर सब खतम होइ गए, तो यही के नाते से कहे हन कि हैं नाई, रहें। यह समय पुलिस वाले फुल्ली पावर में हैं, बिल्कुल एकदम कौनो बर्दाश्त नहीं होत है गलत काम। अब चुनाव के बाद जब पदवी पइहैं, तब चाचा तोहरे विधायक होइहैं, अभी ऐसा में कुछ नाई है। अरे बड़के बप्पा। अरे का भय यार, काहे ऐसन हड़बड़ान आवत हो? कुछ तो नाहीं बप्पा। अरे तो कायदे के बोल यार, हम जानी कि कौन तूफान आइ गए। बहुत फालतू बात बोलते हो यार तुम। तो तुही कौन ज्ञान के भंडार खोले बैठा हो? लियो हई चाय पकड़ो, ज्यादा बालू ना पियरो तबहिने से। अरे का बा बड़के बप्पा, का दोनों जनी के लाग बाज है? बे बौरहा, ऊ एकदम बदअइबहा है। तू चाय पियो यार, ओकरे बाद में देखा जाई कुलिये। अब बप्पा हो, तू तो कुल जनते हो, चाय हम्मे खाली नाई सरकत है। तब तो यार एकदम चूतिया है, पानी मिलाइ ले ओमहा। बड़के बप्पा हो, तू कुल जान बूझ के चूतिया बनत हो। हम चाय पानी की नाई बात कहितन, हमार मना कहत है समोसो खाए का। तू तो कुल जनते हो, हम बड़े टेंशन मा रहिथन यह समय। तो का भय बौरहवा, का भय? बहुत पापड़ बेलेन बड़के बप्पा, लेकिन ऊ नाई मानी। जितना पापड़ तू बेले हो बाबू ना, लायक हम्मे दइ दियो, हम सब पापड़ तोहार बेच डारब यही दुकानी से। अरे तुहें, हम वह पापड़ के नाई बात करिथन, हम दूसरे पापड़ के बात करिथन। हमार गर्लफ्रेंडवा हम्मे धोखा दइ के चली गई। GF. Gold flake है हमरे, चाहे तो बताओ, 12 रुपया में एक ठू छोटी गोल्ड फ्लेक। अरे नाही यार चूतिया आदमी, हम गोल्ड फ्लेक के नाई बात करिथन, हम गर्लफ्रेंड के बात करिथन। है एक्को? अरे नाही बाबू, एक ठू है, उहे नाई झेल मिलत है। पहिले के हमसफर नसीब लइके आवत रही, अब जौन है हमसफर नसीब देख के आवत ही। बड़के बप्पा हो, 10 दिन होइ गए बंगाली बाबा का तबिजिया लाए हुए हम्मे। अभी भी महबूबा कदमों से दूर है। उहे तो कहत रहे, महबूबा चंद दिनों में आपके कदमों के नीचे होगी। उनके ताबीज मा अगर यतना शक्ति होत ना, तो वह बर्तन नाय मजते घर मा और मेहरारू के साया ब्लाउज छँटते। काव के हो बड़के बप्पा? हमहू फोन लगाए रहेन सझवा का उनके लगा, तो फोनवा जौन है उनके मेहररुआ उठाइस, तो हम कहेन, "बाबा कहाँ हैं?" तो कहत ही, "अभी कुछ देर बाद लगाओ, बाबा जौन है बर्तन माजत हैं और कपड़ा धोवत हैं।" आय, काव के हो बड़के बप्पा? तब तो बूड़ गए रुपया हमार। हम जौन रुपया दिहन बर्बाद होइ गए। वह खुदे जब बर्तन माजत हैं, कपड़ा धोवत हैं, तो वह काव के पइहें, हमार रुपया डूब गए बड़के बप्पा, हम का करी रे बाप। कै हजार रुपया दिहे रहे बाबू, इतना रोवत है तो कितना दिहे रहे? 11 रुपया पूरे पूर दिहे रहन ये बड़के बप्पा, 11 रुपया। चोराए रहन अम्मा के परसवा में से एक एक रुपया, 11 दाइन चोराए रहन, हमार डूब गए रुपया, हमार बर्बाद होइ गए। तब काव नास भय नहीं के डूब गयो 11 रुपया, मने यतना डूब गए सरऊ हुए, बर्बाद होइ गए हुए, मने यतना बेरोजगारी है कि 11-11 रुपया जौन है ठग के चूतिया बनाए के मनई से वसूलो, यतनी ही बेरोजगारी होइ गई, 11 रुपया खत्ती कुल कुल करम करत हैं, जाए, वह सरऊ धसी गए, जाओ।